जौन तहार माई है ना, वो बहुत एकदम उबिवाई देहे हैं, उनका समझाई ल्या। हाँ। का समझाई ली मलकिन, तू बनी बैठी है खटिया चढ़े। तोरो उ हिम्मत हो त आवा बैठ ल्या। इतना बड़ा ओथुक मालिक है, मलकिन न बनब? मालिक तू, वो बैठी हम? बैठब। तोहार घर ना प्लास्टर भय बा। ओका ताई लीपत ही ना, चार गाड़ी आवत ही। हाँ। चार गाड़ी संजय अपना ना लीपो तू। हम मोट के हम का लीपा, अब्बे लीपे के सोने कुदार घूर गए बनी बन के देखा। बात तो सही है। बियाह के रहे, दहेज ले रहे, इतना बड़ा मोबाइल रहे, इतना हमसे ओकर बताए रहे, तोहार घर दुआर लीपे के परे। हाँ, अपने माई के समझाई ली है। हाँ, रोज झगड़ा करत ही। अच्छा। जब होए तब हम एक मार हम फोन ना बतियाई तुमसे। हमार मन ना कहत बतियाए का। ये जाने कि ना, और घर प्लास्टर कराए देबे तब अबकी जाब ना घरे, ना जाब ना। अब ये तो गाँव और दूसरे घरे रहती है। हाँ, अपने बाप के घरे में है। हाँ। बाटो तो मुँह तोहार देखे ना, खाली ज्यादा दिमाग खराब करे, पैरों सब बने तोप दे। हाँ। महतारी बाप को पजाऊ ना। केस महतारी बाप? तो काहे घर ना प्लास्टर करा पावत है? चार गाड़ी दई है, बनी रही है मालकिन। दुइ हाथ ऊपर तो तू लिपवा देत ना। हम का लिपवा दी? अब लिपाउब हम। खाना तो भाई खवाए ना पावत है, देश खानी गड़ती है। तू बनवत है, तोहार बपऊ आज बनवत है, तोहार माई बनवत है। हमार संती तू करत, तो ये सब एक रिच्ची करबे, चार रिच्ची गोहार लगउबे, ओमन के मनई है। हाँ, सुधर जाए, बता देते। ज्यादा बोले ना, चढ़ बैठबे ही। अब भाई बीचों में घेरा लगे, मनवे सब तुम्हें निहारे लगी हैं, नदी गाड़ू। अपना सुधरिए ना, भगवती लूटू। एक रस्सी पकड़ के हिल ना सक तू, खाली ज्ञान बताओ, या नहीं, गुड़बा हो चली जाती है बस। नहीं, बोलबे तब वहीं सोई जाबे। करबे करबो, ये करबो। हाँ, बैठा के लेके चलबो करबे। उठाए नहीं पाए, 2 साल, 10 साल और रुका, देखा तुमका जौन बीमारी पकड़े ना, ऐसे खटिया बैठ के दूसरे से काम करोगे तो का होई? तो ये मनबे भगवती काटू। भगवती काटू बने के, हाँ। 2 साल और रुका, 2 साल रुका तो हमें फूंक दिया। 2 साल हो जाए ना तो तू जौन बा और इसे 80 किलो का 120 किलो। तो का करी? जौन हमें सुखा दे, वही मारा होत है 120 किलो का। चल के दवाई करावा। और ऊपरी ऊपरी लीपा, पोछा लगावा, झाड़ू बहारू। अब्बे करब, अब्बे करब। संझा टहरे घूमे जा, गोरू बछरू टहल करा, हाँ। कुछ तो दुबराऊ तो कैसे खटिया तूर भी दुबराऊ। खटिया बैठब। हमार राजा खटिया बैठब। हमरो टाइम आए बा। हाँ। बहुत झेलाई लिया, अब झेले के बस के नाई ना। अब पंडिताइन सुनिए ना, का जान लिया। पंडित सुनिए हमार, लेकिन खटिया तुरिहैं जरूर। पंडिताइन खटिया तुरिहैं जरूर। दवाई करइहैं पाड़े। पाड़े के तेल ले, पाड़े के पढ़ाई, पंडिताइन ले। हाँ। ठीक बा, आप सब देखत रहा, बहुत बेइज्जती कइ देहे हैं। ये बेइज्जती के सामना जरूर करावत जाए, जान ले जाए। देखी तोहरा ऑडियंस तोहरा का देत है। हाँ, कहा ना हमरे केहू कुछ। हमें जितना सब्सक्राइब भाई, हम अंग्रेजी ना पढ़े ही, हम हिंदियो ना पढ़े ही, हम पढ़े ना है। अंगूठा छाप हो। तो भैया हम अंगूठे छापे, तो हम अंगूठे मांगी तो भैया सब्सक्राइब कर दिया यही अंगूरिया से, और कुछ ना कही भैया। फिर आप सबका आगे वीडियो मिली, तब तक के लिए जय सिया राम।